अरे, केउ घर में बाय कि नाई बाय? हाँ, कोई है घर में कि नहीं है? साहेब, लागत है केउ बाय नाई घरा में, यही के नाते तो नाई निकरत ही, नाई हुअत केहू तो निकरत घरा में से। लागत है कुल भाग गइन का। चुप रहो यार, निकलेंगे ना, थोड़ा डांट डपट के बोलना पड़ेगा तभी निकलेंगे। अरे, कोई है घर में? का भय साहेब? ये बताओ, ये बनवारी का घर है कि नहीं? और बनवारी है कहाँ? साहेब, घरा तो वनही के हुए, लेकिन वह है नाई घरा, कहूँ गए बाटें। अरे, तो घर में और कोई है कि नहीं है? उनके नाम से एफआईआर हुआ है। साहेब, कौन ऐसन केस कइ दिहिन कि उनके नाम एफआईआर होइगा है? मारपीट का केस है उनके ऊपर, उनके नाम से एफआईआर हुआ है। बुलाओ उनको, हाजिर करो। अरे साहेब, वह काव केहू क मरिहैं, वह तो खुदे मरल आदमी बाटे, वह काव केहू क मरिहैं। ज्यादा दिमाग मत खराब कर, जाके पहले बनवारी को बुला के लेके आ, कहाँ पे हैं? साहेब, आपसे कहित बाटी कि वह घरा है नाई, कहूँ गा हैं, लेकिन आप मनते नाई हो। क्या माने, हैं? क्या माने? घर में घुस के बैठा होगा छिप छिपा के, बुलाओ उसको। अरे, तो और कोई घर में होगा ना, उसको बुलाओ। ठीक बा, अच्छा साहेब, रुको, हम बुला के लेके आइत बाटी। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा! लागत है साहेब सुनी नाई है, हम बुला के लेके आइत बाटी। हाँ साहेब, नमस्कार। बतावा जाए, कैसे आवा गए आप लोग? ये बनवारी का घर है कि नहीं है? हाँ साहेब, घरा तो वनही क हुए, बतिया बतावा जाए, का भा है? वो है कहाँ? उसको बुलाइए। उसके नाम पे एफआईआर हुआ है, उसको लेके जाना है थाने पे। लेकिन साहेब, गलतिया का हो उनके, काहे उन्हें ले जात हो? गलती? अरे, गलती उसी से पूछो ना जिससे मारपीट किया है। आए दिन सबसे मारपीट करता रहता है। नाई साहेब, ई गलत बात है। वह केहू से मारपीट काव कर पइहैं? उनके देहिया में जंगरे केतना बाय, हड्डी भर बाय उनके देहिया में, काव केहू से लड़िहैं? अरे, वनही के न केहू पीट पाट दिहे हुए तो ताजुब बाय, और ऊपर से गए हुए एफआईआर कइ दिहे हुए। वह साहेब ऐसा नाई कह सकते हैं। ज्यादा दिमाग मत खराब करो, जाके उसको बुला के लेके आओ। का दहिजरा के पूते से कहत रहेन, कहत रहेन, कहूँ यहर वहर मचकुल्ला ना मारो, काम में दिमाग लगाओ, काम करो, कुछ रुपया पैसा कमाओ। दिन भर बहल्लमन किनाइन घूमी, दहिजरा के पूते का भगवती माई लूट के लइके जाए। हो देखो, आज दुआरे पुलिसियो आई गए। बड़की अम्मा, हम्मे तो लागत है कि सुखे काका से कल्हियाँ झगड़वा भय रहा, वनही तो नाई एफआईआरवा कइ दिहिन है। नाही रे कलुआ, सुखे भैया अइसन नाई बाटें, वह एफआईआर नाई करी हैं, केहू दूसरे करे होई। साहेब, एफआईआरवा के करे है? तुम जाके बुला के लेके आती हो कि नहीं आती हो? मेरा भी टाइम बर्बाद कर रही हो। साहेब घरा है नाई, गा हैं बजारे। अब्बे आवत हैं, बैठो, अब्बे आवत हैं, मिल लियो तब जायो। ऐसा है, बैठने का टाइम नहीं है मेरे पास। फोन ऑन है तो उसको बुलाओ जल्दी और मैं उसको पकड़ के लेके जाऊं। साहेब, पकड़ वकड़ के न लइ जाओ, हाथ जोड़ित बाटी। आज के बाद अइसन कौनो गलती नाई करिहैं, हम गारंटी लीत बाटी। कुछ 100-50 लिहे दिहे मान जाओ तो ठीक है। ऐसा है, ये 100-50 वाला केस नहीं है, समझी? वो ललका के आदमी से झगड़ा किए हैं, उनके घर में गए थे ये, समझी कि नहीं समझी? और केस बहुत हाई फाई बन गया है, ऊपर तक दबाव हो गया है थाने पे कि उसको गिरफ्तार करके कोर्ट भेजा जाए। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन। दहिजरा क पूत अबहीं तक जुआ खेलत रहता, और ओकरे बाद में बीड़ी पियत रहा, सिगरेट पियत रहा, दारू पियत रहा, कुल कुल पियत रहा। हो, अब घरहू में कूदे लाग है। दहिजरा क पूत का खटिया निकर कर भगवती माई लूट के लइके जाए। आवे आज तो बताइत ना दहिजरा क पूत के। साहेब जब कहत बाय ले दे के मानि जाओ, तब मानि जाओ ना। वहू ओरिया से मनाई लिया जाई, वहू ओरिया से ले लिया जाई। अरे, तो कुछ ढंग का अमाउंट बताए तब तो। ये तो 100-50 की बात कर रही है। हम लोग होमगार्ड हैं क्या? अब कहत रहेन दहिजरा का पूते के ओकरे पीछे ना दौड़, ओकरे पीछे ना दौड़। वो भतार काटी चार बार गिराई के, जुल्फी गिराई के, और ओकरे बाद में सौदा बनाई के यहर वहर चलत ही। उन्हों भतार काटो, मिले तब उन्हें बताइत बाटी हम। मने बताओ, उन्हें हमरे घर में रहा छकावे का, हाँ? भतार काटो का, उन्हों के मंगिए के बर्बाद बीनी लिए भाई। ऐसा है ना, ज्यादा तो यहाँ दिमाग मत खराब करो, जाओ यहाँ से, भागो, जाओ उसको बुला के लेके आओ बनवारी को। आज उसको थाने पे ले जाके और खूब डंडा बरसाएंगे, उसका दिमाग ठंडा हो जाएगा। बहुत सबके घर में कूदता है और आदमियों से झगड़ा करता है, उसका तो दिमाग हम सही कर देंगे 1 मिनट में। ई बड़के बप्पा एतना छिनरा निकरि गइन, हम्मे तो पता ही नाहीं रहा। हमहूँ क नाई काने भनक लागै दिहिन। और ये कब ललका काकी के घर में कूद गइन जाई के? बड़के बप्पा हम्मे तो कहान, फुलगेनवा के पीछे ना जाओ, फुलगेनवा के पीछे ना जाओ। अब अपने कूद कूद जाई के हो देखो। देही में दम हइये नाई है हो, ललका काकी से आदमियों से लड़ी बैठिन है। यनहीं तो नाई हाथ गोड़ कहूँ तूर दिहे है मारी वारी के, हम्मे तो शक लागत बा भइया। अइसन है साहेब ना, कुछ लई दई के मान जाओ, चला जाओ साहेब। आज के बाद अइसन शिकायत नाई मौका मिली। अब आवे आज उन्हें तब हम खुदे बताइत बाटी। कितना दोगी, बताओ। आपे बताओ साहेब, कितना देवे के है? ऐसा है, देखो, हम दो लोग हैं और 1000 रुपया दे दो तो 500-500 में हम लोग का काम हो जाएगा, तो हम उसको छोड़ देंगे। साहेब, अबहीं तो 100 रुपया बाय, 100 लई लियो। और अब्बे जाइत बाटी, थोरे गोहूँ वोहूँ बेचब, तब 900 रुपये का और जुगाड़ करब, तब लई लिहो हमसे। ऐसा है, 100 रुपया दे दो धीरे से, ठीक है? और कल मैं आ नहीं पाऊंगा, ये आएगा मेरा साथी, इसको 900 रुपया दे देना, समझी कि नहीं समझी? ठीक है साहेब, समझ गए। का रे कलुआ, तै कहूँ अपने बड़के बप्पा के देखे है कि नाहीं देखे है? कहाँ है वह आज? आज वह दहिजरू पूत मिल गई ना, तो वन्हा हम गंडासा लेके बाली डारब। लेकिन बड़की अम्मा, बड़के बप्पा केसे झगड़ा करिहें, हमरे तो समझी में नाहीं आवत। वनके तो खूनवे नाहीं देहिया में बा, हड्डिये भर बाय। वह काव केहू झगड़ा करिहें? वनहीं न कौनो पीट पाट दिहे हुए। ठीक भा, वन्हें केउ मारे हो तब ठीक है, लेकिन ई हम्मे तो शक लागत है कि बड़के बप्पा तो नाई रहा होइहें, केउ दूसर रहा होई। काहे बड़के बप्पा कुल कइ सकत हैं, ई कुल काम नाई कइ सकत हैं। हम्मे तो पूरा यकीन है कि वनहीं रहा होइहें। आज वह आई गइन जो घरे ना, तो वन्हे तो ऊ चैला मारब कि वनहीं काव जनिहें दहिजरू पूत घुनहउ। जा उनका पता लगाए का है कहाँ वह, जा तो उन्हें बुला के लेके आओ। ठीक है, जाइत है, देखित है कहाँ है। हाय रे बाप, हाय रे दादा, हमार करम फूट गए। ई दहिजरक पूते के संगही शादी होई के हमार करम फूट गए। न घर के कौनो काम करी, न खेते बारी काम करी, न चौवा चांगर देखी, न कुछ, न कुछ। दिन भर खाली घूमी, ताश खेली, बीड़ी पी, कुल कुल करम करत है। दिन भर वही लाला के दुकानी बैठा रही चौराहे पे। अहो देखो, आज झगड़ो लड़ाई कइ लिहिस कान कैसे। ओकरे चलती आज पुलिस आई के घरे। नहीं आज तक केहू हिम्मत नहीं रहा दुआरी चढ़े के। तो भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताओ। एक जने भैया जी हुए अली भाई सुल्तानपुर से, बहुत अच्छा बात है लिखे हैं, बहुत बहुत धन्यवाद। शुभम अग्रहरी जी बोले हैं, सुपर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग के। ऐसे आप लोग कमेंट करो और प्यार दुलार आशीर्वाद बनाए के रखो। दिनेश कुमार जी किए हैं, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद आपका दिनेश कुमार जी। अर्चना पांडे जी की हैं, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। गिरजेश यादव जी कमेंट किए हैं, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपका। जगन्नाथ शर्मा जी किए हैं, वाह कल्लू, बहुत बढ़िया वीडियो है, बहुत बहुत धन्यवाद आपका भैया। तो ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बना के रखो हमार आरके टच कार्टून चैनल के, और जितना नया दर्शक आवत हैं सब चैनल के सब्सक्राइब कर लें ताकि नया वीडियो आपका नोटिफिकेशन आपको जल्दी मिल जाए और आप वीडियो का आनंद उठाओ। तो मिलित है अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।